सढ़ुआइन, अरे तू कैसे चलाए दिहू, भिड़ाए दिहू, हमार कमरिया टूट गया। अरे राम हो। अरे मम्मी हो, अरे मम्मी हो, हमार दांत और गोड़वा टूट गई। अरे राम हो। दिल दीवाना ना जाने कब खो गया, खो गया, तूने ऐसे देखा कि कुछ हो गया, कुछ हो गया, कुछ खो गया, कुछ खो गया मेरी जान। दिल दीवाना ना जाने कब खो गया, तूने ऐसे देखा कि कुछ हो गया। का रे सखी, आज तो खूब कजरी गावत हो। का बात है जौन बा? हमका लागत बा बात कुछ कौनो नरम नरम है, कुछ छुपा रुस्तम हो मोर। बताओ, बताओ सखी, बताओ, का बात है? हमहू सब बताओ। अरे हमार सखी, ललका गोरका, अरे ऐसन कौनो बात नाहीं है। अरे आज हमरे वो आवत है, बताई, केहू से बतावत जिन जाओ। आज हमरे जीजा आवत हैं, जीजा। बहुत खुश हई हम। अच्छा, तब इतनी गावत हो, नाचत हो, कूदत हो। हम कहे का बात है? अच्छा, जीजा आवत है, तब इतनी सजी धजी हो का? अरे नाही सखी, तू सब ना समझत हो। हमरे जीजा गए हैं सऊदिया, सऊदिया से हमका बरे गिफ्ट ले आवत है, गिफ्ट। हमका ना, हमका बरे जौन सोना चांदी, गोड़हरा, झुमका, नौलखा हार बनवाए के लेके आवत है हमरे जीजा। अरे सखी, तब तो तोर बन गए रे। हे भगवान, ऐसने जीजा हमहू के देना, तो हमरो किस्मत चमक जाए। हे भगवान, कहाँ बाटा? इहे तो बात है, सबके नसीब में ऐसन जीजा कहाँ होत हैं। अरे सखी, तहार जीजा, हमार जीजा, अब मिलवबू कि नाहीं अपने जीजा से? काहे नाहीं, काहे नाहीं? अरे ललका गोरका, तू तो हमार सखी हो, सखी का छोट बहिनी हो, तोका तो जरूर मिलवाउब तोका सबका, आ तू सब गिफ्ट देवाउब। अरे तब तो तू है सखी क्यों ना? अरे हमार सखी मोटका जीजी। अरे जीजा आ गया, अरे हमार जीजा आवा, आवा। अरे वाह, मोटका के जीजा तो विदेशी मॉडल पहिरे हैं। अरे वाह, अपाची गाड़ी। अरे चुप रह, चुप रह, गोरकी चुप रह। एकदम हैंडसम है। नजर जिन लगाओ छोटकी। और जीजा बतावा कैसे बाटा? आओ बैठा, बैठा। सढ़ुआइन, हम तो ठीक ही बाटी, और बाटू भले, कैसे अहू? जीजा तू तो गया आज 4 साल पे लौटा है, एकदम गोराई गया। हीरो लागत है गोविंदा, गोविंदा एकदम। सही में सढ़ुआइन, सही में सढ़ुआइन, हम एकदम हीरो लागत ही। कसम से जीजा, पहले जब आए रहा तो कितना करिया रहा और कितना पातर रहा, लेकिन 4 साल बाद देखा था जीजा ना, ये जान ला एकदम फूल के गुब्बारा हो गया है, और ओकरे बाद एकदम गोर हो गया है जीजा, गोर। तुहू तो सढ़ुआइन एकदम हैंडसम हो गई हो, एकदम गोराई गई हो, एकदम मोटाई गई हो। अरे वाह सढ़ुआइन। ए जीजा, खड़े रहबा, चला वो खटिया बिछाए ही, आ चल के बैठा, तब प्रेम से जरा पानी वानी पी ले, तब आराम से बात किया जाए। अरे जीजी, आज के हमरो परिचय करा दे अपने जीजा से। हाँ, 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 हाँ। अरे ललका गोरका, हम तो भुलाइन गए रहे कि तू सब आई हो। हाँ जीजी, जीजा के पाई के देख के भुलाए जाबू हमका सबका। जीजा के आगे हमार सब कोनो गिनती नाहीं है। अरे नाही, अरे नाही ललका गोरका, तू सब तो हमार सखी हो। ए जीजा, वो जौन पिछवा खड़ी हैं दू जनी में, हमार सहेली हैं। आ रिश्ता में तोहरो जौन है सढ़ुआइन लागे हैं। वो सब कहे ना कि जीजा आई तो हमरो जौन है परिचय कराओ। अरे सढ़ुआइन, how are you, how are you, ललका गोरका? जीजा जी नमस्ते। नमस्ते जीजा, नमस्ते। नमस्ते, नमस्ते सढ़ुआइन, नमस्ते, नमस्ते। और का हाल बा? ठीक ठाक बा? सब ठीक है जीजा, आपन बतावा। अरे सखी ललका गोरका, जीजा से और मुलाकात करू बाद में, पहले चाय पानी कइले, इतने दूर से थका हारा आवत है, 4 साल बाद आए हैं हमरे घरे। ठीक है दीदी, ठीक है, तू जीजा का चाय पानी कराओ, तब तक हम सब जाते हैं घरे, काम बाटे, आ काम करके आवत है। हाँ दीदी हाँ, तब तक जीजा का बैठा के चाय पानी करावा, हम सब घर दुआर वार के लौटी आई। ठीक है, ठीक है, लेकिन आवत जाओ जल्दी। ठीक है दीदी, जल्दी से आओ। जीजा, गाँव में दो सहेली ना हमार साथ देत हैं, हमार एकदम पक्की सखी हैं, पक्की सहेली हैं हमार। हमरे दुख हो चाहे सुख हो, कुल में ही दुनिया कामे आवत हैं। भले है सढ़ुआइन, अच्छी है, सखी सहेली केथा बरे होत हैं, दुख सुख में सब कामे नहीं हित के आए। ए जीजा, गड़िया हम आगवा लगाई दे, चल के बैठा रच के, चाय पानी कइला, एकरे बाद तब जौन बाकी आगे बात होए। चला जीजा, चला बैठा, वो खटिया बिछाए। बैठा जीजा, पानी वानी लेके आई, थका हारा होगा, पहले पानी वानी पी ले। अरे ए सढ़ुआइन, अरे तकलीफ जिन करा, पानी वानी रास्ता में पी के आवत ही, कौनो बात ना आए ना। आवा बैठा, अरे बात कइले, 4 साल बाद तोका देखे ही। अरे जीजा, बात हम लोग तोसे ढेर बात करे के बाटे। पहले ये बताओ, जौन गिफ्ट कहे रहा, वो गिफ्ट कहाँ बाटे? हमका जीजा गिफ्ट चाहिए का जान ला। अरे सढ़ुआइन, घबरात काहे हऊ? सब तहार ले आई बाटी, जितना जितना कहे रहे सामान। सही में जीजा, सही में? अरे तब तो जीजा तोहे यस केउ ना। ए सढ़ुआइन, काउ हमका समझू? हाँ, हम अइसन वइसन जीजा न होई। अरे हम ऊ सामान तोहका बरे ले आई है ना, देखइ वाले से देखत रह जाई। कसम से जीजा, कसम से? अरे वाह जीजा, तब तो जौन बात तोहे यस केउ ना जीजा, तोहे तो हमारे एक जीजा आया दुनिया में। अउर नाही त का सढ़ुआइन, काहे के टेंशन लेन बाटू? अबे तोहका टेंशन जिन ल्या, जवन कहबू तोहका तवन बनवाउब, जवन खाबू आज तोहका तवन खिवाउब, होटल बाजार कुल तू घुमाउब। सही में जीजा? अरे वाह जीजा, ए हमार जीजा। ए जीजा, हमका पहले गाड़ी चलावे सिखावा जीजा, गाड़ी। ई जौन पल्सरवा खरीदे है ना, हम सिखबे। अच्छा, ई तो हमरे 2 मिनट का काम बा, हमरे बाएं हाथे खेल बा सढ़ुआइन। काहे टेंशन लेन बाटू? अइसन सिखाई देब ना कि 2 मिनट में एकदम ट्रेंड कइ देबे। आ ई पल्सर हम तोहका दे के जाबे, हम दूसर खरीद लेबे। अरे हमार जीजा, तोहे यस केउ ना जीजा, तोहे यस केउ ना। एक काम करा सढ़ुआइन, चला यहीं लागे सड़क पे, सबसे पहले तोहका हम गाड़ी चलावे सिखाई, गाड़ी। ठीक है जीजा, ठीक है, बहुत बढ़िया जीजा। हमार बहुत तमन्ना रहे कि हमार जीजा अइहीं तो हम गाड़ी जरूर सीखब। ना, ना, पहले आपन गिफ्ट ला, देखा तोहका बरे का का ले आई। ए ल्या सढ़ुआइन, एमन तहार सोने का हार है, ल्या। अरे वाह जीजा वाह, अरे हमार जीजा, बहुत लंबी उमर होई तहार। ए सढ़ुआइन, अबे तोहका बरे है, देखा पैसा हना, ला तू पहले 50,000। ला सढ़ुआइन, ला पैसा पकड़ा पहले। अपने जीजा का ऐरू गैरू जिन समझा। अरे हमार जीजा, तू तो बहुत नीक है, इतना केउ अपने जौन सढ़ुआइन खातिर नाई करते, लेकिन तू हमार जीजा हमका बरे इतना चीज ले आया जीजा। टेंशन जिन ला सढ़ुआइन, हम जब तक रहब ना तोहका कौनो चीज कमी न होए देबे। तू हमार सढ़ुआइन हो, केहू दूसरे के नाई। सऊदिया में कमाई था 5 लाख रुपया महीना। अरे जीजा, हम जानते हैं हमार जीजा, बहुत नीक है हमार जीजा। हाँ, ला पैसा पकड़ा। अब ओकर रख दा घरे में, आवा चला तोहका पहले पल्सर गाड़ी चलावे सिखाई। हाँ जीजा, हाँ, हाँ, चला, चला, चला। चला भैया, जना हमार सढ़ुआइन खुश होइ गइन, तो जना पूरा जग खुश होइ गया। हमार सढ़ुआइन तो बड़ा गोर होइ गई है, मोट होइ गई है, एकदम सुंदर लागत यहाँ। हम तो कहा था कि अइसन सढ़ुआइन का लेके चली, अपने घरे भगाए ले चली। ए जीजा, यह कपड़ा हम कैसे लागत ही? सढ़ुआइन, कसम से कहत ही, एकदम हेमा मालिनी लागत हू, हेमा मालिनी। एकदम यह जान ला कि एकदम चंद्रमा जैसन खूबसूरत लागत यहू एकदम। सही में जीजा, सही में? इतना तारीफ जिन करा जीजा, इतना तारीफ जिन करा, नहीं तो हम भाग चलब तोहरे साथे। हाँ, तो भाग चला सढ़ुआइन, भाग चला। ए जीजा, मजाक करते ही, चला जल्दी से हमका सिखाओ पहले गाड़ी पल्सर। चला, चला हमार सढ़ुआइन, चला। आवा सढ़ुआइन, का लखत ही, आवा। आई गे जीजा, आई गे। आराम से सढ़ुआइन, आराम आराम क्लच छोड़ू, आराम से चलाऊ। चला हम बाटी, जहाँ ना समझ में आवे हमसे पूछ लू। ठीक है जीजा, ठीक है, तू जहाँ ना समझ में आए हमका संभारा। अरे हम संभार लेब सढ़ुआइन, काहे घबरा तू, चला फिर गियर लगावा। अच्छा, आगे लगाई, पाछे गियर जीजा? अरे सढ़ुआइन, बस पछवे धक से मारा, देखा कैसे गड़िया भागत है। ए सढ़ुआइन, रच के आराम से, आराम से घुमावा। हाँ, हाँ, ब्रेक मारा, ब्रेक मारा। चलावे में अपाची गाड़ी बहुत अच्छा लागत बा जीजा, बहुत अच्छा। सढ़ुआइन, अभी गाड़ी तहार है, बस तू चलावे सीख जा ना, कि गाड़ी तू ही चलाऊ, हम तोहका बरे छोड़ के जाबी गाड़ी। तो सीख गए जीजा, हम तो सीख गए। अबे कलुआ, ई बताओ, ई अपने इलाके में ई कौन है सार? मेहरारू के आगे बैठाए बा, आ अपने जौन है पाछे, ई का करत बा? अरे यार लल्लू, तोहका देखात नाई ना, उ चलावे सिखवत बा, चलावे। ए, तनिको लाज शरम बा कि नाई अपने इलाका में सार जौन है, साइड से जौन है सिखे? ई तो हमका ढकेलू के मेहररुआ लागत बा। का? ढकेलू के मेहररुआ? अरे यार, ढकेलू तो हमार दोस्त हन पक्का। अच्छा, ये मोटका जिज्जी यहिन का? ओ, वाह देखा। सुने, ओकरे जीजा आई यहाँ, ओई होई, ओई सारे आ सिखवत बाटे। एकर सारे केतनी मजाल कि हमरे दोस्त के मेहरारू का अंटियावत बाटे, अपाची गाड़ी सिखवत बाटे सार, रह जा, बतावत है। ए भैया, रास्ता से हट जा, जा, रास्ता से हट जा, जा, नहीं भिड़ जाए गाड़ी तो एक्सीडेंट हो जाए। अरे ऐसी की तैसी सारे एक्सीडेंट करबा, आवा सारे। अरे हट जा, हट जा, हट जा, हट जा, ना एक्सीडेंट हो जाए। अरे राम हो, अरे राम हो, सढ़ुआइन, अरे तू कैसे चलाए दू, भिड़ाए दू, हमार कमरिया टूट गया। अरे राम हो। अरे मम्मी हो, अरे मम्मी हो, हमार तो हाथ गोड़वा टूट गई। अरे राम हो, नाकव का अपाची गाड़ी हम सिखत रहे, नाकव का हमरे जीजा हमरे हियाँ आए ना। अरे राम हो, हमार हाथ गोड़वा टूट गई, अब का होए रमुआ? अरे कलुआ, अरे कलुआ, हमार गोड़वा टूट गए रे, अरे राम हो, अरे माई हो। अरे बाप रे, ये तो जोर का एक्सीडेंट हो गया। अब क्या करूं, अब क्या करूं? एम्बुलेंस बुलाना पड़ेगा। हेलो, हेलो, एम्बुलेंस, भैया तुरंत आवा, तुरंत आवा भैया, हाईवे पे जौन है एक्सीडेंट होई के बाटे, तीन आदमी जख्मी होई गए। हाँ, हाँ भैया, अपाची गाड़ी से। अरे बहुत जल्दी आवा, बहुत जल्दी आवा भैया, तुरंत आवा। ए सढ़ुआइन, ई का कहि दिहू, अब कैसे जाब हम घरे? अरे राम हो, हम तो सऊदिया से कमाई के आए रहे, अब तो हमार हाथो गोड़ो टूट गया, वही सऊदिया में रहा होई तब। घबरा जिन जा, घबरा जिन जा, अब एम्बुलेंस के लगे फोन के, एम्बुलेंस आवत बा। अरे मोर मम्मी हो, हमार हथवा गोड़वा टूट गई हो, कमरिया में बहुत चोट आई बा, अब का होए? आड़ी सिखत रहू ना मोटका जिज्जी, ला अब यही भोगबू। अब सिखा अपाची गाड़ी और अपने जीजा साथे टहरावा, घुमावा। अब कबहू न गाड़ी सीखब, कबहू न गाड़ी सीखब। अगर हम जानत होइत गाड़ी सीखे के नतीजा यही होए ना, तो हम कबहू अपाची गाड़ी सीखित ना। अरे सढ़ुआइन, तोरे बाते में हमहू आइ गए, तू ही बहुत कहू अपाची गाड़ी सीखे का। अरे राम हो, अरे अब हम ना आउब तोरे हियाँ कबहू सढ़ुआइन। अरे हमहू कहाँ फंस गए? अरे कलुआ, जल्दी से एम्बुलेंस बुलाओ, अस्पताल भेजवाओ, नाहीं सारे गए, हम मर जाब रे। ए घबरा जिन लल्लू, घबरा जिन, एम्बुलेंस बुलाए बाटी, बस थोड़ी के देर में आ जात बा। ए, गाड़ी आ गई की? वाह, गाड़ी आवत बा, वाह, देखा भाई, वाह। अरे जल्दी चला एम्बुलेंस वाले भैया, हमार तो गोड़वा टूट गई, जल्दी चला। ए राम हो, ई कैसे मोटका जिज्जी के होई गया? ई कैसे होई गया? ए हमार मोटका जिज्जी, का होई कि तोका एक्सीडेंट कैसे होई गई? अपाची गाड़ी सीखत रहेन, चलावत रहेन अपने जीजा के साथे, जीजा धर भिड़ाए देहेन। उनके साथे साथे वो लल्लुओ का एक्सीडेंट हो गया, वो सब लदा हाँ हुए एम्बुलेंस पे। बहुत जोर से एक्सीडेंट हो गया है। अब देखा का होता। अरे जिज्जी, ई कैसे हो गई? नाटक तू अपाची गाड़ी सीखे लागू है। अरे हम का बताई जिज्जी? अरे हमार सखी, ललका गोरका, हम चलते हैं अस्पताल में। जाओ हमरे घरे, हमरे आदमी के ढकेलू का बुलाई के लेके आवत जाओ। अरे हम चलते ही, हमार जोर से एक्सीडेंट हो गया। जिज्जी तू घबरा जिन, घबरा जिन, जात ही बहनी, तोरे आदमी का हम सब ले आए के आओ अस्पताल में। एम्बुलेंस वाला भैया जल्दी चला, जल्दी चला, बहुत दर्द होत बा, बहुत पिरात बा, बहुत पिरात बाटे, एक्सीडेंट होई के बा, हमार हाथ गोड़ टूट के बा। अरे जल्दी चला, जल्दी चला। बहुत बुरा हो गया, बहुत बुरा हो गया। का बताई हम, जिज्जी फालतू है, अपाची सीखे लागे हैं, मनसेधू बने रही हैं। ए भैया लोग, आप सब देख ले जा, अपाची गाड़ी बहुत भारी गाड़ी होत, बहुत महंगी गाड़ी होत है। ऐसे नहीं केहू जे सीखत जाया, नहीं देखा था जैसे मोटका